मंगल गीत तो जाहिर है कि 4-5 दिन जो, जितना दिन चले। एकरे बाद फिर आगे का होए? फिर ओकरे बाद आगे तेलवाई। तेलवाई। हाँ, शादी के तेलवाई। लड़कियन के एक दिन पहले। अच्छा, बिटिया के बियाहे में तेलवाई एक दिन पहले होत है और बेटवा के बियाहे में 2 दिन पहले। 2 ही दिन पहले होत है। हाँ, अच्छा। जबकि जौने में बृहस्पतिवार और शनिवार के दिन छोड़ के बाकी हर दिन हो सकत है। कहीं कहीं एतवार, और जो है कहीं कहीं मंगलवार और रविवार वर्जित है। हाँ, हाँ। लेकिन कहीं अक्सर लोग कहूँ कहूँ कऊ देत हन। जरूरी ना है। और अगर ई दिन पड़ जात है तो 2 दिन पहले भी हो जा सकत है तेल पूजन। अच्छा, अच्छा। तेल पूजन में होत है का? तेल पूजन में होत है कि ओमे तेल जो है, सबका जौन तेल बांटा जात है, चावल या दाल बांटा जात है, गुड़ बांटा जात है। हाँ, सब ताल पे जात हन। अच्छा, एकरे बाद जौन है, जौन हम देखे है कि नाउन के हमा एक बड़ी भागीदारी रहत है, नाउन के। तो नाउन के हमा का भूमिका रहत है? नाउन का है कि नाउन के सर पे जौन है, वो डेलवा उठाए के जात है। डेलवा में का का रहत है? डेलवा में बस यही दीपक एक जलाई के रखा जात है विशेष तौर पे। और गुड़, दाल, ओमे रखा जात है, सूखा ले जाया जात है। अच्छा। हाँ, एक ठे साड़ी रखा जात है, खाली ना जाए। तो साड़ी केकर होए उ? मतलब एक कोर साड़ी चाही, उ केहू के ना रहत है। मतलब जरूरी ना घर के जे सदस्य में दई दें साड़ी एक ठे। हाँ, चाहे खरीद के लाके रखा जाए, हो पहले से उहे रखा, नई साड़ी चाही। हाँ, तो ई जौन है, खत्म होए के बाद, तलवा दुआर खत्म होए के बाद, उ साड़ी के ले जात है? जेकर रहा, हाँ, जेकर जेकर रहा, वापस ले ले। अच्छा, अच्छा। तो जाहिर है कि मिलजुल के सामूहिक रूप में मेहरारू सब तलवा दुआर जाती और रास्ता में कुछ गावत जाती। हाँ, गाना। तो कौन गीत यहाँ पर कौन कौन है? गाना हमें गावा जात है सबसे पहले जात की। आई के कर लीली है घोड़िया त हरियर जऊ चर, आई कौने राम पूत बहू हरिया पतोहिया न घर भर। पूरा है। ऐसे ऐसे लगा लगा सबका। अच्छा, अच्छा। अच्छा, गीतों की एक खासियत भैया ऐसनो है कि एक एक रिश्ता हमार जुड़त जात है और गीत लंबा होत जात है। मरे हुए सभी बुजुर्ग लोगों का नाम लेके। जौन परिवार के, गांव के, वंश के, खानदान के जौन बुजुर्ग हैं, जौन मर चुका है, जौन स्वर्गवासी हो चुका है, सबके नाम ले जाते हैं। अच्छा, इहे एक गाना गाई जाते है या औरो गाओ? नहीं, फिर और जब नजदीक पहुँच जा, तो जैसे ताल है या पोखर है, ओकरे नजदीक जब पहुँचा, तब गाना गाई जात है कि भीट भिटहुरा के पोखर अउरौ से पोखर हो, जे यही पोखरई में होई ते निकरी बहरे आवे हो, हम धना आवत बाटी ना। मतलब उनका जगाई जात है कि हम सब आवत है, जे केहू पोखरा में हो, देवता या जे केहू हो, निकल के बहरे आवा, हम सब आवत है। अच्छा, एकरे आगे बा कि इतने? बस ऐसे, इतने। हाँ, इतने गाय के, हाँ, हाँ। ओकरे बाद वहाँ तब तक सब पहुँच जात है, एकदम नजदीक पहुँचे के बाद तो ये गाना होत है। ठीक है, फिर वापस लौट जाए वहाँ से। हाँ, फिर वहीं जाए के बाद, पहुँचे के बाद मिट्टी के लिपाई उपाई होत है। अच्छा। हाँ, फिर सिंदूर से वहाँ तेल से सरसों के वहू टीका जात है। अच्छा। हाँ, फिर वहाँ से सब डलवा उठाई हैं, फिर वापस आई हैं। तब वही गाना जौन पहले गावा जात लास्ट में कि भीट भिटहुरा के पोखर, फिर वही गावा जात है कि जे यही पोखरा में होई, तो जाई भीतर बैठे, हम धना जात बाटी। मतलब उनका बुलावा जात है, फिर उनका वापस भेजा जात है। हाँ, पहले आवाहन है, जैसे अपने यहाँ एक परंपरा है अध्यात्म में भी कि पहले देवता का आवाहन कई जात है और जब खत्म हो जात है पूजा पाठ तो विसर्जन कई जात है। हाँ, यही प्रकार। तो यही है आवाहन और विसर्जन के प्रक्रिया अपने लोकगीतन में, लोक परंपरा में बा। तो फिर जब वापस आवत है तो एक गाना वहर होइ गया। और औरो कोनो गीत है? हाँ, फिर जब वापस आवे लागा, तो गाँव के करीब आवे पे फिर गाना गाई जात है। कवन ही खिड़की अरे कवन मोहार हो, कवन तिवारी राम के लाल दरवाजा हो, कवन तिवारी राम के इह वही खिड़की अरे इह वही मोहार हो, ई हवै तिवारी राम कै लाल दरवाजा हो, ई हवै तिवारी राम कै। यहू गाना में सबके नाम ले लेके। अच्छा, अच्छा। आगे गाई, जितना लोग हुआ सबके नाम ले लेके। मतलब सब जियत मनई या? हाँ, जियत मनई। अच्छा, अच्छा। तो एकर खासियत है, जितना वंश परंपरा में, खानदान में जितना जिंदा जने हैं, सबका नाम। पुरुष वर्ग, पुरुष वर्ग, उनके नाव लेके गाए जात है। अच्छा, एकरे बाद वापस चौके में आई के डलिया धइ उठत है। तो हाँ, तो पांच औरतन जौन है, शुरुआत में पांच औरतन अइसन चुनी जात ही कि जे शुरू से लइके हर करमठ में लास्ट तक रहें। सुहागन औरतन, हाँ। अच्छा, अच्छा। मतलब डेलवा उठवावे के बा या सर पे रखे के बा या कोनो भी काम बा, तो जने वही पांचों जनी रहें हमेशा। अच्छा, अच्छा। हाँ, तो वह पांच जनी जौन एक, मतलब तब डेलवा चढ़वाए रही हैं सर पे नाउन के, वह पांचों जनी नाउन के लइके, चार और एक नाउन। अच्छा। मिल के फिर उतरवइहें उनके सर से। और फिर एक विधान है कि एक काठे के ओखली होत है। अच्छा, काठे के ओखरी, हाँ। ओखली, ओमे जौन है, ओखली में धान रखा जात है। अच्छा। हाँ, फिर वही पांचों औरतन भांवर घूम घूम के वो धान कूटत ही। अच्छा। पहारुआ यानी मूसल से। हाँ, वो धान कूटा जात है। हाँ। और वहू में गाना एक गाई जात है। कौन? जब लग आवही पाहिली भांवर, तब लग गौरा सोहागे जान। अइया अपन गौरा बियही लई जान। यही प्रकार सातों बार जब आवा, तो जब लग आवे दूसरी भांवर, जब लग आवे तीसरी भांवर। अच्छा। हाँ, यही प्रकार सातों बार। हाँ, भांवर के क्रम जौन है, बदलत जात है। बदलत जात है, वही नाम लिहा जावा करता है। अच्छा। हाँ। तो एकरे बाद ई तेलवाई वाला कार्यक्रम हाँ, खत्म होत है। खत्म हो जात है वही दिन। वही, लेकिन जो धान जौन कूटा रहत है, उ चावल यही नाते कूट जात है कि जौन ओमे से धान निकलत है, ओमे से कुछ धान बिन, उ चावल बिन के जहिया मौरी पूजा होत है। अच्छा। हाँ, वही दिन उ चावल ओमे के मिलाई के ओमे डाल जात है। अच्छा, मौरी के पूजा लास्ट में। लास्ट दिन। तो आप देखें कि जौन ई कर्मकांड है धान कूटे वाला, ई सिर्फ पूजा चिन्ह ना है, वाकई में धान कूट जात है और ओकर चाउर बाद में इस्तेमाल कई जात है।